दिया जाए, हैं? कि वह जिंदगी भर ऐसन रही, बिना खाने बनाए? कहाँ तक आखिर हम बनाए बनाए खवउबे घर भरेन का? उका ना फर्ज आए कि हम आएन तो हमहू खाना दाना बनाई, लागी लपटियाई? अबे तक का नहीं कही तरन, बियाहे के 2-3 महीना होई गई, अब तो कम से कम करई। चूल्हे में काहे नहीं बनावे आवत? नहीं बनावे आवत तो कहि दिया देवर राजा से गैस लाए के धर दिए, सिलेंडर भरवावे, बनावे खाना। गैस की रोटी हमरे घरे कऊ नहीं खात, हमरे घर में सब चूल्हन की रोटी खात है। तब का करे के जौन है गैस सिलेंडर मंगाई, चूल्हन में बना लिया कर तो कौनो हाथ नहीं कटे जात तोरी बनावे में। हाँ पतोहिया, बना लिया करा भाई, वह पढ़ी लिखी आए, जौन है ना बनाई सोई का बाप नैहरिया में चूल्हे में खाना वाना, तो तोहिन का बनावे का परी। देख लिहा बहिनी, छोटकी पतोह का अबे 3 महीना नहीं भई, पटैती है के शुरू होई गए। बुढ़ंचा, 3 महीना बहुत होती, बैठा खवाई दीना, पटैती कौनो बात नहीं ना। इतना काम धंधा रहत, हमार चार ठे लड़का पढ़े गए, उनके आई हैं स्कूल से, भाई ड्रेस प्रेस करे का, छांटे का है, धोआवे का है, अरे कुछ तो मनई घर में काम करवाई लिए, दिन भर।